चुनाव सैनिये न करिहैं, बुलाओ पुलिस, वहीं ही ठइया दिक्कत ज्यादा कर दे। तू के होता बुलावे वाला पुलिस? तोहार रुपया गर्मी ना निकाल दीन तो बताया है ना। ले वकील साहब, आपन रजिस्टर, आवा चला घरे। हाँ, चल। चला एकदम। ए, हे, बैठा भैया। चल, अब चुप रहा, शांत रहा, चल गलती मान ले। गलती मान ले। गलती मान ले। हाँ, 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 हम गलती कभो न मानब। बाबू, ए बाबू। का हो? कहाँ घूमत आ तू? अबे तैयार ना भे? तैयार होइ गया ही, घरे मनई गिने। हाँ। बुलावे करे है। अच्छा। हाँ, पंचायती हम और कथा कही है। चला ठीक है, तो चलो उनहू से तैयार भे? हम तो तैयार होइ गया ही, ये तो कपड़ा पहिरत रहे। फोन करके उनका बता दे, पहुँचे। हाँ, इहो सही है। का जानी का करता, हमसे कहत रहन फोनो करे के। एक दान आए फोन करे पानी के लावा जौन अटे बता दे कि भैया निकलता ही। लेकिन तू पैसा ज्यादा हार ले है, बस इहे इतना जाना। अरे हम कहत ही ठीक है, दाई दुई की छुट्टी ले, हम कहत ही का मतलब आज हमरे हिल्ले लगबे न करियो, हम का मतलब है उनका रखे पहले अबे बताओ। सोच लिया, हम तो इहे कहब, अबे सोच लिया। ज्यादा ना है ना। ओकर पैसा वाली बात ना करत ही हम। हाँ। सोच ले, उहे लाए ले, नहीं हो सकत जिंदगी में आगे पछता ना। बस बाबू, खबरदार, अब एको शब्द जिन बोले, तोका बता देते ही। कमात हम ही, सब कुछ हम करते ही, तोका सिर्फ लिया चलते ही, बैठा रहे बस अकेल। अब बोलबो जिन करे जिन ज्यादा। तो का करे, हम चलबे करी? जा नहीं चला, बाप का रहब जरूरी है, नहीं तो अपने मन करिहैं सब। तू रहबे ठीक रहे। अखिया से अपने देखत रहे, जौन कुछ होए सब ठीक करबे। मतलब कोनो गड़बड़ ना करबे हम। नहीं, कुल मिला के तू हमका बांध के जैसे मारे ना, उहे हाल कहे यहाँ। तू माई पूत दोनों जने, यो बता के मारे? के का इतनी बड़ी औकात क्या है मारे, मारे हैं? के मोस बात ना करता ही। हाँ। जैसे मतलब चलबो करा, बोलबो जिन केहा, जौन हम करी सब हमहिन करी, बाद में सारा आरोप लागे, बपवो तो रहा उही। बाबू, एमन हमरे जिंदगी के सवाल है, ठीक है? काहे से कि हमका तोरी जिंदगी के तो कौनो फिकिर है ना, ठीक है, का कौनो दिक्कत ना है ना, तो बैठा रहा बस अकेल, हम बतला लेबे। बहावत यहाँ एक जनी। आवे त का दिक्कत क्या है? हाँ, तो उहे कहत है, एक मारा अबे कहत है कि अबे मौका बा, अबे समझ जा। नहीं, हम ना समझ पउबे। का बा, तैयार है तू सभी? हाँ, तैयार है। फोनवा क्या उनके सभी कि नाहीं? अबे कहत तो है। अबे वो कहत है कि माई पूत समझ ले, ज्यादा बढ़िया परे। का समझ ली, मतलब तहार विचार है कि ले आई वही क्या? जब ना ले आई बेटवा हमार, काहे ना तू बार बार ओकरे पीछे इनके मन ज्यादा जौन अटे लाग है कुछ ओनही के विषय में। ना खाना बनवे के सहूर रहन, ना केतहु के सहूर रहन, एको काम करत रही ही? नाही, तुहिन त करत रहे हा। बैठे बैठे खात रही और कुछ ना, गल्लू गल्लू। करत रही हूँ, ना करत रही हूँ, हमका ना लावे के है तो ना लावे के है, बस। अब हम फैसला कइ चुका ही, तो कइ चुका ही। बात होई गई है, उहे रही। हाँ, अब फोन करी उनका, बुलावा ही लगते, फोन करा हमरे सामने, लगावा फोन, बतावा उनका। अरे लगावत ही यार। तो अपन बिटिया ले आएंगे। और का, जौन होइ के आए, एकदम होइ जाए। हेलो। हेलो। हाँ, कहत ही अबे निकरा कि नाय? हाँ, हाँ, समधी यार, तुरंत, एकदम, एकदम यार, तुरंत तैयार है। अच्छा, चला ठीक है, वहीं स्कूल के लगे मिला, स्कूल में। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है। आ जेका समझा, जेका समझा लिया है अपन दू चार जने का। हाँ, हाँ, ओकर कौनो बात नहीं, नहीं, लिया है, बताइए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चल, ठीक है, रखा। जा, तू अपन तैयार वैयार हो के आवा। तैयार ही का हुआ अब? किधर चला जाए? हाँ? गाड़ी बुक करा जाए? टेम्पो उम्पो चला, चला का वहीं अथप त हइये है, अधियौरी पावन। चला ठीक है। का बताई हम? ए बिटिया, बिट्टी। हाँ बाबू, तलवा बंद कर दी, आवत ही। का जानी कितना देर लगावत तू? ताला बंद करे लागी बाबू। हाँ, चला झट से, आवा। चला। का जानी का देर लगावत तू, वो सब टेलीफोन करे रहे ने। चला का झट। गरीब घरे में झउआ में कामत रहत है। एक तो का जानी कैसे रास्ता उस्ता सब ईंटा पाथर धरा है। करें अपने मन का, कहा करे के है, लेकिन पछताइहैं जरूर। भैया। आ गयो? हाँ। अबे हम इनका काकी समझावत ही कि अबे जौन ते हमार कहा मान ल्या, उही के लिया आवा, लेकिन इनके माई पूत के एक राय बा। कहें खात रहे, दूध भात चरावत रहे गइया, नौकरी के साध लाख भीख दे मइया, तब इनके भीखी के साध बा। दूसर आए, पढ़ी आए, लिखी आए, कौने ढंग के आए, कौने डिजाइन के आए, कौन चाल चले, ओका भुगतान कइ लेइहैं। तो करिहैं माई पूत, हमका का करे के है? हाँ, हम तो अब जानत ही कब ये घरे मा मुसीबत आवे वाली है। मुसीबत आवे वाली है। समझ गयू? आपो आप मुसीबत माई पूत बोलावत हैं। जाए दे, चुप रहा, आवत यहाँ बा। हाँ, वही हमका देखिए तो नादिन हो जाइहैं। रहा दे, चुप मारे रहा। चलो, चलबे के बैठा है अब। चल। चल। चल भाई, कहाँ गए हुए? आवत है। आया हो? अच्छा, न लिया चलता, हम मजा लेबी न हूँ। बोलू जिन, एका बता देत ही। बोली का? हाँ, न जा, चली जा, हम न जाबे। अब का होला? हाँ, बोल दे, बस ये छनछनी लागत हो। अब का होला? अरे, हम ना जात तो कितना दुख है तब? तो लिया चलत ही चार जने, उन्हों कहती रहे, कम से कम चार जने अपने कहती रही हैं। तो हम तो चला, कौनो दिक्कत चलना ना, हाँ। अम्मा, चला, कौनो दिक्कत ना, बोली है ना बस हम। आवा, बोल्या। बेटी हो। हाँ बाबू। उनका प्रताप को कहू? हाँ, कहे तो जब भेजे ना तो गए हैं तो कहेन चला हम वहीं मिलबे जहाँ कहे हैं। चला ठीक है। हाँ। चला आज एकदम दूध के दूध, पानी के पानी अलग कर दी। स्कूलवा त इहे आवे, केहू देखाता नहीं यहाँ। पता नहीं चलत ना गएन कहीं कोई। चलत ही यहीं बैठे देखी, कहिया ना आवे थोड़ी देर में। अबे केहू आए ना, आए ना। वाह, उहे एक लड़किया, उहे जो वो दिना आ रहा, उहे बैठे बा। अरे समझ, अरे आवत होइहैं। आवा, यहाँ बैठा, बताई। अगर केहू आए ना, ना, वो बैठा ही। बैठा, वाह, लौंडो बैठा बा हुआं। आवा, बैठा हियाँ। बुला ले। हुआं बैठा। हियाँ आके बैठे, मुँह का करता बैठ के? अरे, मान लो, उनकी कैदी सबे ना आए होंगे, उहे आ लखता है। खुश रहा भैया। और? और ठीक है, कहाँ गए हैं सभी? पता नहीं, हम तो जात रहे, वहीं जने उतार देहन मोड़वा है ना। हाँ, हाँ, हाँ। घर है काम से, तो कहें कि चला जल्दी, वो सब पता ही नहीं है का आदमी क्या भाई है ना। अच्छा, मतलब तू घरे से ना आया? नाही, उनका जाए के रहा कि काम की कागज दे के रहा। अच्छा। चला, आवते होइहैं वो सब। हमका का लाग कि हो आई कि चला गए, हम कुछ देर लखित रहे, वहू वहीं निकल गया। अब कहाँ गए वकील हो? कहे तो रहन टाइम से पहुँच जाबे। वकील? अरे, ये आवत होइहैं। अरे। अबे नहीं ना पहुँचे तो गिले का करे भाई? आवता है, होइहैं, अबे कौन लेट है ना। बाबू, हाँ? वकील फोन लगा। हाँ, फोन करा। बोला। के आवा, के आवत? ठीक है। ठीक है। वकीले तो है ना, आवत है। आवा, आवा वकील साहब। शर्मात है। और कैसे हैं आप? ठीक है, आवा, अच्छा। आवा, आवा, आवा। बैठता ना। आवा, बैठा। अरे, आवा, बैठा यार। अरे, ठीक है। दिक्कत तो ना भाई, ना? नहीं, कोई समस्या नहीं। बैठा, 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 बैठा। वो सभी आ गए बा। आइए। आओ। अरे, यार। देखा यार। हाँ, तो गए। हमका सब केहू कहे, "चला जल्दी आया हूँ," अपना सब केहू खुदे लेट है। कब से आए है, वहीं कहीं आवत है। कहा तई वो आ रही भाई? अरे दीदी, हियाँ आवत हनी। कहत ही? हाँ भैया। केस वकील बोलाए हैं? पता ना है भैया, हमका कुछ ना पता है। बाबू कहेन चला हुआँ फैसला है, हाँ। तो हम चली आए। हम सोचे के जान वही से हमका मतलब विदा कर दें बाबू। अब हमका पता नहीं। देखत अही, वकील वकील लाए हैं, पन्ना उन्ना में लिख के पता ना का बा धरे हैं रजिस्टर में। अब भैया हमका पता ही ना है ना, कुछ बाबू बतउबे ना है तो का बताई तोसे? का पता है तोहका सबका? तब का करी, हमका डांटत ही। पूछबू है ये ना, डांटत है तो चुप रहा, यही डांटन के नतीजा आज हियाँ तक आए। कहाँ गए ने बाबू लियाई के? अरे जौन करे का हो का करा, बुलावा हो। साइन करे का बुलावा? साइन करे का बुलावा? कहाँ लिया चला गया बतलाए? नहीं, साइन तो करे का पैसवा। अरे पैसवा तोका मिल जाए, काहे घबरात है? पहले बीडीओ अपन बुलउब्या। नहीं, तो आई नहीं है, का देखत तो आइए तब। अरे वो देखत है, लेकिन कहाँ वहीं गए? गए हैं, कुछ काम है, पैसवा लाओ। अरे पैसवा जो ना तोका चेक देबे हम, नगद हमरे पास ना है ना। नहीं भैया। हैं? नहीं, हमका सब चाहिए कैश। इतनी बड़ी रकम जो बाटे हम लइके रास्ता में ना चल पाऊ, ठीक है? तोका हम चेक दे देते ही, अपन ले जाए के अपने बैंक अकाउंट में जमा कर ले। अब का तो मान ले झूठ निकल गया तो, ये एक जने के ला रहे हैं, उनका झूठ निकल गया। झूठ हो गया, हमारे ऊपर मुकदमा कर दिया। नहीं भाई, सब कुछ नहीं तो। हम कहा रहे इतना इतना पैसा लेके चलत है, अपन बेटवा चली मरवाई हम। ठीक है, फिर जो नटे। मतलब, अरे, विश्वास ना मिले, है। मिले, ओकर मिल जाए भाई। मिल जाए पैसवा, तोका परेशान ना हुआ। चला ठीक है। बोलवावा जो नटे, हम वकील लिया क्या है, कागज पत्र बना, साइन कर दे, बस खत्म कहानी। बुलावा। बिट्टी, ए भैया, प्रताप, आवा। भाई, ये बिट्टी का अलगे बातचीत होती है। अरे, घर में बातचीत करे हम का करे? अरे, तो बतला जना, तोसी का मतलब है? हाँ, बिट्टी भाई। भैया, हाँ, आया, आया, बैठा, हाँ, बैठ, आवा। वकील साहब, हाँ जी। कागज निकाला। हाँ भाई, मुरा। कानून आ गया। आओ, आओ भैया, ऐसे आओ, बैठो। हाँ, हाँ। हाँ, लीजिए, साइन कीजिए भाई। लाओ। आना ले। का हो? हाँ। केथा के आई? पढ़ ले। वो सब रजामंदी से सब। रजामंदी? हाँ। अरे, का एमा तो भैया? लिखा है 15 लाख रुपया तू लेके सुलह समझौता करती है अपने रजामंदी। हम ई सब कुछ नाहीं जानी। जब यह करे के रहन, हमका केथा बिना बोलाया, पैसवा लइ चले बिना। हम एक्को चीज कानो कान जनबे ना करी भैया। बिना जाने में हमार लिखा है 15 लाख रुपया हम अपने लेत ही, उठा से छोड़त ही उनका। का बाबू, का भाई लिखा है? इनके साथ ना रहा। हैं? हाँ? नहीं, का लिखा है? मतलब अरे, पैसा वह ल्या पढ़ा ल्या का, औरो के पढ़ा ल्या, हाँ। फोटो कहाँ खींच ली, झूठ बोलता ही, पूछ लेवा, हाँ तो। हाँ, हाँ, तो रोज रोज लगे जो ना टेका करा जाए। रोज। नहीं आवत बताई। हाँ? का बाबू? हाँ। हम गुड़ुई गुड्डा ही, रोज जो नटे ऐसे विदा करबे, रोज साइन करउबे, हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ करता है तू, बाप है। शांत रह तू बेटी, तू कुछ ना जान तू, तू शांत रह, हम आवत है। कहाँ गया हो? का कहा था? आवे ना इहे का? आइए बेटी। तो हाँ, सबके जब इहे करई के रहन, तो हमका का करे के मिल गया? बताओ भाई। ये रोज रोज लगे का करी भाई ये? रोज रोज मतलब? अब रोज रोज जो रटे आई बिट्टू तक। का भा के तक बुलावत है? बतावा जल्दी, करते तो। ई कहा था ई? हाँ। कि हाँ, अब जैसे मान ले, तम नाई मानत जानत है, तम कहे, "चला ठीक आटे," कहे, "10 लाख रुपये देव," हम कहे, "15 दिया," हाँ। और समझौता कैले बात करते। तू तो बाबू जैसे गोरू भैंस बेचत हा, 10 लाख, 15 लाख के बात करत हा। नहीं तो बेटी, तू समझत ना, रोज रोज लगे जौन आटे कह दे, दूसरी जगह कह दे, बियाह शादी जा। जब बाबू हमरे नसीब में इहे लिखा होए, तो तू कई जगह विदा करबे, कुल इहे रहे तो? का करी, अब पैसा घमंड देखावत लाई। ऊ इज्जत, ऊ मान सम्मान दूसरी जगह ना मिले। तू अपने चालाकी में जौन हा पैसवा ना, का करबे पैसवा लई? अरे, सदियो बियाह तो लागी। नहीं, तू रहे दे, हमार सदिया करे के हम कतौ जाबे न करब। जब रहा चाहत यहाँ, तू काहे लबलबा के अगुआन हा, पैसा दे दे छोड़। हम तोहरे डेहरी रहबे, हम कतौ न जाब। सब करावाया का? उहे कहत ही बिना अपने उठक कहाँ से 15 लाख? नहीं तो जब कहे कि ना आ पाऊ, तब आए ही है, तो फिर जब कहा लगे 10, डील कैले, हाँ? कहे 10 लाख दे, तो हम कहे नहीं, 15 लाख दे, जा। 15 लाख सुना फूल के उतराई गया। तू का कहत है, का बतावा? हम तो इहे कहत ही भैया, हाँ। चाहे 1 करोड़ देइहैं, हाँ। तबो हम जाब ना, हम रहब इही घरे में, न मनिहे जनिहे, हम छान छाई के रहब, हाँ। मजूरी धतूरी कइ के खाब। ठीक है कि केस कइ दीन जाए ना, इनके समझ में आई जाए, नौकरिया जौन बा इनके चली जाए, होइ जाए सही। अब का ते बेटी पगला जी, ये जानता कहाँ समय आ कोर्ट कचहरी के। मतलब हमरे खिया 2 दिन दौड़ दौड़ तू इहे करे गया हा। मतलब समय ना आया, 10 लाख रुपया लाई के अंत मान ले जहाँ करबे हूँ ऐसे हो जाए, फिर ऐसे हेरत रहा। के बतावे इनका, बुढ़ाई गए, एक पैसा के इनके सहूर ना है, बाप है, हम कुछ बोला ना चाहत ही। अब भाई, अब देखा, अब खतम होता सब बात है, फिर ये कह दे, एक आध हफ्ता में दे के खतम अंते। तू खतम कर ले, हम खतम ना करब, हम रहब वहीं। अरे, वो रहा चाहत यहाँ तू गजब मनई तो है। के रखे हो, सब तो ना है राजी। कैसे ना रखी है, बतावा तो, तू डरात है कान में क्या? बियाह भा है, कैसे ना रखी है? खरीद के थोड़ी ला यहाँ, जब मन कहे लौटा दे, ना पसंद है तो आवा। तो फिर चला जाइए, देखत जा फिर, है। और बताई। अब का आवाज के तो पंचायत होती है, कहीं नहीं आवत बना कायम थी, हैं? आवत है नहीं थी। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? अरे, कहाँ गए बे? उबे ना भई सब। हाँ, हाँ, वाह, हाँ। अभी पंचायत होती है। हाँ, पंचायत होती है। अरे, पंचायत हियाँ होती है, हुआँ अकेले कौन पंचायत होती है? अरे यार, अब उन्हों समझत बूझत हाँ। बस हो। आवत हाँ, वाह यार। चला आवा। कहीं छुट्टी ना ये लौंडा है 420। हाँ। हाँ, हाँ। साइन ये करा। साइन वाइन ना करी। काहे का? ना करी है, रहिए वही काहे का, का वा, काहे का? काहे का? जब न, हम ना रखा चाहत ही, तो जबरदस्ती हमरे घर रही है। काहे ना रखा चाहत हा? हम तो रहा चाहत ही, तू ना रखा चाहत हा तो। ऐसे थोड़ी होए तू ना रखा चाहबा हो तो। का हो? आओ, आओ। बुढ़ऊ? का हो, का भाई? ए! काल रात रहा था तू। अब बोलते ना बात के पूजिन बनाओ कह दिन। बात करे यहाँ जो उनको काहे फाइनल ना करता? हैं? अब काहे है जौन अब हमारी बेटी रहे तो का? हम अपने बात बटल है, तू अपने बात बटल हुआ। आओ भाई, बात सही है, हैं? भाई, यही खातिर पंचायत होता ना। ओके। ये ना मेरे गाँव के। शांत रहा बाबा। हाँ। जब रहा चाहत यहाँ भौजी, तो कौन दिक्कत होती, इनका कौन दिक्कत होती है? भाई, रहा देना है इनके यहाँ। हाँ, तो फिर ठीक है, जब वो कहा था तो रहा। तो यार, तू सब छोटी छोटी बात आ। शांत रहा, नाही जनते चुप रहा यार। का भाई तो का? का भाई बोलता तू? इनका तू बताए ना इन सब बात। रखा चाहत है ना भौजी का? नाही। हैं? नाही रखा चाहत है। तलाक देता है। तलाक देते ही, छोड़त ही। अरे भाई, तलाक देता यार, तू यार। देख ले भैया, हमहू कहत रहे, लेकिन मत मारी है, का कमी है भौजी में बतावा? अरे बहुत कमी है, का कितना तोका बता दी का कमी है? ना खाना बने के सहूर है, ना चले फिरे के सहूर है, ना एमू बात करा। कथक ना सहूर बा ओका बतावा। कौनो सहूर ना, हम ना रखा चाहत ही, सिग्नेचर कर दिया। अब 15 लाख तोका तोहरे ज्यादा रुपया गर्मी है। रुपया गर्मी ना, ना, हमसे मतलब काहे ने खुद समझी कि 15 लाख दे दिया, हम अरे वो बूढ़ बुजुर्ग हैं, उनका बरगला ले दे, घरे बुलाए के बतावत हवा। घरे बुलाना, अपने आए हैं। चला ठीक है, अगर तोहरे कौनो बहन बिटिया हो लावा, हम 1-2 साल रखत है, तू 15 दे, हम 1 करोड़ देते हैं। चाचा, तैयार बा तू? ये बात सही कहा था। हम कहते तू के होते बोले वाले ले। बिटिया उनका जा। हाँ, हमरे घरे के बगली का है। भाई। बगली के है तो बुलाया, का बोले बिना? बिना बुलाए ना रही। अब कहें तब लिया क्या वजह हो तो? हम तो ना रखा चाहते, पंचों के सामने बोल रखबे देते। तू ये इसके, हाँ। जिसके चाही ना। रुपया के भाई पहाड़ों चढ़त ही, यो देख तोरे सबके ज्यादा रुपया गर्मी होई गया है। ये शांत रहा यार, हर जगह रुपया गर्मी ना चले जानते हैं। बहन बिटिया गरीब दुखी है, तू सब जने आया, 15 लाख रुपया दई दो। रुपया भूखा उनके बाप खुद है, समझ गए? अरे उनके ना समझ गया। समझौता हो गया, पीछे न बोलो भाई, देखा। हाँ, बुजुर्ग हो गए, हाँ, बाप कुछ ना हो, सैनिये न करी है, बुलाओ पुलिस, वहीं ही ठइया दिक्कत ज्यादा कर गया। तू क्या होता बुलावा वाला पुलिस? तो हाँ, रुपया गर्मी ना निकाल दीन तो बताया है ना, ले वकील साहब, आप पर रजिस्टर, आवा चला घरे। हाँ, चल। चला एकदम। ए, हे, बैठा भैया। अरे बतावा, अब ज्यादा समय ना आया है तेरे। ये गर्मी ना निकल गया, बताया, करवा दे, चलता ही केस। चले मुकदमा, नौकरिया उकरिया जाए, सब चली। आधा देबे तनख्वाह में से, तो पता चल ये सब। काहे का मनोज चला। के बौरान है। चली? हाँ, चला। ई तरह होए अब? नाही अब, हैं? नाही अब, वो नहीं अब, फैसला। ई तरह करबे अब तू? सुना, सुना। हाँ, भरी बाजार बुला के जूता मारता है, ई कोनो बात क्या है? बात तू ना समझा। बहन बिटिया इसे छोड़ देबे 2 साल रख के तीन। हाँ हो। सुना। चुप रहो। ऐसे तोहरे ऊपर दुर्घटना घटे, तो तू का करबे? पर ज्यादा पढ़ा लिखा मनई खात है ना, अरे मनई हो जा, चार जने कहा माना, वकील बैठा पूछा कि बात सत्य है कि असत्य है। वकील साहब, ई बतावा, जौन कहा था, अगर केस कर देंगे तो हो जाएगी ना, आधा इनका देख पड़ेगा। बिल्कुल, इनको देना होगा और इनकी नौकरी के लिए भी खतरा रहेगा। जब से नौकरी पाए हैं, बलबलाए यहाँ रुपया पावत हैं 1.5 लाख। कहाँ तू इनका लिया है तू हियाँ आवा पहले, बहुत ज्यादा समझावा, चालाक जिन बना। समय है वकील साहब, आवा हियाँ, आवा हियाँ। करन समय न लागे। हाँ, तू चली जावा। हाँ। भागत ना चाहता। कहाँ जइहैं भाग के? वकील साहब। हाँ। कुछ निवारण बतावा। इनका समझावा। निवारण क्या है? हम ये बता रहे हैं कि आज पैसे के आवेश में आप ऐसा गलत काम कर रहे हैं, एक दिन आप फंसोगे, आपकी नौकरी भी जाएगी, उसको आधा पैसा भी मिलने कौनो उपाय बतावा। समाज, उपाय क्या है? उपाय बतावा, का छोड़े के है बस हमका। हम कहत हई रखे रह, जिन छोड़ा। हम बता रहे हैं, वो रहे। माता जी आपकी सही बोल रहे हैं, पिताजी भी सही बोल रहे हैं। आप क्यों ऐसा काम कानून के ज्यादा पढ़ाई पढ़े हैं का ई लेवल? अरे का तू जानता है, आजकल केहू अनपढ़ गवार बा, ये बतिये कहे ना। हम कहत ही रहइ दे, घर में रहे, बनाए खवाए, का करे क्या तोका? अरे हम कहत ही तू जवन लय अउब्या का तू जानता है बहुत नीक रहे। आजकल के ई तो चला जौन अटे नाय पढ़ी लिखी है, जैसे कहबे वैसे करे, हमार सब के सेवो पानी करे, तोहरो जौन कहबे हियाँ खड़ी रहो, खड़ी रहे। वकील साहब, बाबू तही शांत रहा, कौनो रास्ता बतावा, हल निकाला है। रास्ता क्या है? ये मुकदमा तो चलेगा आजीवन, आपका आजीवन पैसा जाता रहेगा। बियाहो न कर पाउबे। और आपकी शादी भी नहीं होगी। और नौकरिया जो आपके पेमेंट से 50% जाएगा अभी। तो का मतलब वो सामाजिक हानि होगी, सामाजिक बदनामी होगी, और उसकी नजर में तो बदनाम हो गई। क्यों पैसे की बर्बादी है? क्यों ऐसा कर रहे हैं? कहत ही समाज में अगर तोहरी के नाई से कितना बुरा असर समाज में पड़े कि ऐसे बियाह करके जे नौकरी पाई जाता हूँ छोड़ देंगे, कम से कम समाजों के लिए सोचा ना। तू यार एकदम हमसे बताया ना यार, पहले सोचा कौन हिसाब से नौकरी पाया है। भैया तू इनका समझावा, हम कहत ही केहू के बहन बिटिया ऐसे छोड़ब हमार। अरे यार 15 लाख हम देंगे। अरे यार, पैसे से आप हर चीज नहीं खरीद सकते। समझता काहे ना बतिया? उसका 3 साल का वक्त जो आपके साथ बिताया है उसने, उसको वापस ला सकते हो, ये बोलो। पैसे से सब कुछ नहीं मिल सकता। ए भैया, हमका एक चीज ही तू बतावा, हैं, कि ये जौन उकर तहाँ हम कहत है, हमार बहन बिटिया होत है, केहू ऐसे करता तोका नीक लागत? बता दे, मान के चला, तोहरे बहन का मान ला केहू छोड़त होता है, अरे मार दी गोली। तब वही गोली। तू कह दे, मार गोली किसी को पहचानती नहीं। मान लीजिए वो गरीब है, आपको गोली नहीं मार सकते, लेकिन कानून उनकी मदद करेगा। बिल्कुल मदद करे। हम कहती आराम से रहा है। तो एमन कौनो उपाय बतावा। एक उपाय है। यही आपको रखना होगा, यही एक उपाय है। सामाजिक आपकी प्रतिष्ठा बनी रहेगी, आपका धन नहीं हानि होगा और कोई आपको परेशानी नहीं होगी। चला रख ले तू। का कहत ही अम्मा? रख ले, हम कहत चाची सही कहती हैं भैया। अरे भैया, हम कहत ही ओकर गोड़ी वकील साहब ऐसी है, जब से हमरे घरे में बियाह होई के आए बा, बढ़ंता होत है। ये नौकरी वही ओकरे बादे पाए, नहीं पूछ ले महतारी पूत दोनों जनी यहाँ। अरे सोचो। कितनी रुपये कमा के लउबे जब वो आपके यहाँ लॉटरी बन के आई है। अरे का बताई, बड़े बड़े लोग। अरे हम कहत है वही के अच्छा से पहिरावा, अच्छा से सिखावा, सब तो हाँ सुने। आ जवन लय अउब्या ना, आज के जुग पढ़ी लिखी यही तो ओकर टेप्पे पनिया, आज तुहू खराब लागत होए हमार बतिया, लेकिन तुहू पछताबू बाद में, का हम लावा लिख के दे दी। एक मारा चुप मार के चल के कह दे, चला ठीक है। का वहाँ होत है? पता नहीं। अरे बपवा सही बा, ए माई पुतवो खराब हाँ। ओका त हम गए उही दिन तबे जान गए। हाँ, हाँ। हम कितना समझाए है कि इनकर बहाय के लिखन बा, इनकर खराबी बा, तब ई करम करत हैं। और एक चीज, आवन कदा मनबे न करब, केस कर दे। हाँ, बस ठीक है, अब जौन कहता हुए का, अब जीत अब तो अब देखत तो वहाँ पता नहीं का वही भन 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 करे। चल, अब चुप रहा, शांत रहा, चल, गलती मान ले। गलती मान ले। गलती मान ले। हाँ, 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 हम गलती कभो न मानब। नहीं, हम आपके पारिवारिक वकील हैं, अच्छी सलाह बता रहे हैं। अब देखो, वकील साहब तू अपने भाषण समझा दे, हाँ, वही। हम हाथ तो ना जोड़ब इनके। हाथ नहीं जोड़ेंगे। हाँ, ठीक है। ना, ना। आप नम्र हो जाए बस। चलो, ठीक है, कह दे, चलो, ठीक है। हाँ, हम जो कहेंगे, आप जो कहेंगे, उसको एक्सेप्ट तो करोगे ना, शब्द मत कहना, बस। बस, चलो। ठीक है। हमार कहे के मतलब है, कम से कम ऐसे करबे ना, तो जे एकर मतलब है, जे गरीब दुखी एक बिटिया है, वैसे जौन ते जे बियाह कइने और बड़वार होइ जाए, तो ओका छोड़ दे। अरे चाचा, गलत प्रभाव पड़े समाज में। समाजो के बरे देखा तनी। अब चला, कह दे कि चला, हम रखा, ये इतना जुगाड़ है ना, चला, अगर मर आया है तो चला। हाँ, कमान है जिनता है, ठीक। का दे चलता ही हम सब? कहाँ? ए भैया, बैठा। अरे बैठा। ना, ई समधी बात चलती, अब कोई टाइम मिला जानता है। बाबू, अगर वो मुआ जा। कहा कहाँ? हाँ। का ते वही कचेरी मिला जाने हो? हाँ? कचेरी मिला बात करता हूँ। कचेरी में का हुआ है? हाँ? हम चलते हैं, अगर आप अच्छा, ठीक है, ठीक है। अगर आप समझ लिए हैं। ठीक है, ठीक है, आप जा सकते हैं, जा। आपको भी समझ लेना। ठीक है, ठीक है, वकील साहब। चला, ठीक। अब समझ लेब हम सब। चले भाई, उठा। कहाँ? हम कहा चला, वही मिला। अरे, बैठा। बैठा, बैठा, बैठा। कहा, कहाँ? मानब ना, हम केस करब। हाँ, बस। केस ओस जिन करा भैया। ना पहले। हाँ। वही है। कहा, कहाँ नौकरी इनका हम खा लेब। भैया। बस, देखा, हम बहुत सुन ले भाई, अब तो सबके हम सुना। अरे, कोई टाइम कहा तई, हाँ। जैसे रहत रहे, वैसे रहा, कौनो दिक्कत ना है ना। का भा? रही हैं। चला ठीक है, अब मान गया। नाही भाई, काहे बारे ओकरे बने मारत गरिया नहीं, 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 तो हम तो वही। अरे, लिया आओ, लिया आओ, परेशान ना हो। घर के मनई का तो फोन करब। नहीं तो भाई, कहा तो कान फिर चली, अबे देखा समय है। अरे बैठ बे, काहे बरे हलबुलान हा? का बिट्टी, अब देखा कही देता एक ही काम करा, हाँ। ईस विदाई कइ दिया। का बिट्टी? ये तो और अच्छी बात यह है। हाँ, अब ईस विदाई कइ दे। जौन तोहार कपड़ा लत्ता होए, बाद में जौन टे, चला। घर में रखा हुआ कपड़ा रखत बा का? ए बिट्टी। अरे जा चाहे जाए का घर नहीं किया। हाँ, तो फिर चला इनकी। का कहत या दीदी? ठीक है, चलिए। हाँ, तो समझ ले, नहीं जौन टाइम नहीं, बताओ बिट्टी, अब आई, आई, अब हमार जान ला मूड तो आई वही जो है। और नहीं तो कहू तो बहन का नाच नचा दे, चलब कचेहरी में। भाई, सही कहा। हम कहा था घर दुआरवा उनके हुए हुए नाच नचा करबे का? अरे जा, जा, अच्छा, अब बस, अब ढेर बकतही जिन कर। नहीं। फिर का, फिर चली फिर, नहीं तो चली फिर। नहीं। अच्छा, चलो, ठीक। है, चलो, कौनो गलती भई। अरे नाही भैया, ठीक होइ गया। कहेन कि का कहा थी, सबेरे के भूला संझा की आ जाए तो का भूला ना कहते हैं। तनिक इनका समझावा। अरे ठीक है, अब एनहु समझ गया। हाँ, ले फिर। चली फिर, हाँ। चलता है फिर, चली। हाँ, हाँ। ज्यादा, हाँ? कुछ नहीं। हाँ, अब चलता है। चला, प्रेम से सबको रहा। हाँ, खुश रहा भैया, खुश रहा। हाँ, ठीक। चला। चला जा दीदी, जैसे हो। हाँ, हाँ, नमस्ते। चला, चला, ए बेटी। चल। हाँ, बिट्टी, अब जइए हमरे साथे, कि वहीं कह लिया जाता है। आए? चला जा, जा बाबा, अब जा तू, अब घरे जा, आया। दो चार रोज में आया, हाल चाल लइ जाया। चला नहीं जाइए, हम तो दिल्ली निकल गया आपका। अच्छा, ठीक है। हाँ। चलो, ठीक है। तो जाओ बेटी, आए? हाँ, चला। जा, निकल जा, जा। आवा, आवा दुल्हन, आवा। आवा, चला। आवा काकी, आवा, ऐसे चली आवा। चला। चला, प्रेम से हँसी खुशी से रहा, समझ गया? फालतू ना लड़े। और का? चाचा। हाँ। चलते हैं। अच्छा भैया, चल। चल यार, कमो जन फंसा रहे हैं। हाँ, हाँ, ठीक है, चलो, ठीक है। भैया, हाँ? चलता ही हम। हाँ, चला काकी, चला। लिया जा घरे। अब शांति से देखा, एमा बहुत बड़ी बुराई होत है, समझ गया कि नाय? समाजो के देखे के चाही। दुनिया में यह उजाए, गाँव देश कहे कि यार नौकरिया पाइ गया, अबे तक कुछ ना रहा, तो अब जौन टे मेहररुए छोड़त रहा। चला हँसी खुशी समाज तो खाना ना दे, लेकिन बस वह यार जोगवे पड़ता है बस। हाँ, तो जोगवे परबे करे। अरे हम कहा तहीं देखिया, सब हो रहत रहत सब ठीक होइ जाए, समझ गया? जा खा बोले। आखिर इतना उ लौंडा बोले न होत ना, ते मनते न। ठीक है, चला, जब्बे से चेत ले तबे से।